लखनऊ से भइया मरि गएन कचर मइहाँ, लखनऊ तक तो फ्लाइट रहा ठीक है। और यार अब हियाँ आइ गएन है, अभी मंगरुओ ना आवा है। ओकरे बाद मइहाँ का बताई हाल यार, बहुत भीड़ रहा, कुल मार डारिन हम्मे। अब चलित है भइया, देखित है, तुलसीपुर तो पहुँच गएन है। अब निकरित है, देखी भइया उ कहाँ रहिगा, पता करी। परेशान होइ गएन भीड़ मइहाँ, मार डारिन कुल कचर कचर के भइया, लातन मुक्कन। कान पकड़ित है, अब रिजर्वेशन मइहाँ हम आइब भइया। फ्लाइट हियाँ तक आवत तो ठीक रहा, का बताई हाल। 1 घंटा से खड़े खड़े जिउ कचाइ गा भइया, ट्रेनवो चली गए, आखिर ये कहाँ रहि गए? इनके इंतजार करत करत तो हम थक गए, इनके अतई पता भी नाई है। अब फोन लगाई, देखी कहाँ रहि गए, फोनवा लगाई। हेलो, अरे भइया, कहाँ रहि गए? हम आपका इंतजार करित है 1 घंटा से ना, तू देखाते ही नाई हो। हम यहीं तो खड़ा हन, स्टेशनिया केरे लगा। अरे तो हम अमेरिका थोड़ो खड़ा हन, हम वही स्टेशनिया खड़ा हन। कचुआई दिहिस यार। का बताई, ये तो हमें बझाई देहिन। कहाँ, ए, कोटिया वोटिया पहिरे ही नहीं तो ना, चश्मा उश्मा लगाया है। ए, 4 दिन बम्बई का रहे, पूरा तो अंग्रेज होइ गया है। ए मंगरू, हियाँ आवे। मार डारे, खड़ा होइ गए, हियाँ आओ। अतना तो हम बम्बई स्टेशन पर नहीं खड़ा भएन हुआ, यही पाए फ्लाइट से चले आए ना। आओ, आओ, इधर आओ, आओ। अरे भइया, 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 भइया। और ठीक है? सब ठीक है, चिन्हिन नहीं पाए, नहीं में सूट बूट मइहाँ, हम कहीं पता नहीं क्या खड़ा है। अरे हुआँ बम्बई मइहाँ करोड़पति सब आए के हमरे आगे हाथ जोड़त हैं, कुछ पता है? बैग भर के वैसे हम एका संभाल के रख चलो, ठीक है? ओमे का झाँकत है बे? मन रुपया है, कुछ बताओ ना, चुप्पे में रख लो। पैसा भरा है? हाँ, यहाँ पकड़, यहाँ पकड़। ई बताओ, चौपहवा कहाँ है? बाप दादा साइकिल में पंप मारत मारत मिट गए, ये फॉर्च्यूनर से जो है। का बड़बड़ात रे? कुछ नहीं, कुछ नहीं, चलो चला जाए। तो कहाँ है चौपहवा? ये लाए नहीं चौपहवा, चलो देख लो। ई चौपहिया होई बे, ते का हम बेवकूफ लागित है का? न जाबो तो हम जाई? जाए तो पड़बे। चल, नहीं, नहीं भइया, चले के है यार, चल बताई। हाँ, तो कौनो नाटक ना करो, बैठो। अरे यार, अब का बताई, लाइक बाझ गए ना हम। चलो, चलो, चलो जा, चलो। ई का हुआ थी रे? लागत है भइया, तेलवा खतम होइ गवा। तेलवा खतम होइ गा? लागत तो ऐसा है। अरे यार, का बताई, एक तो कबाड़ कबाड़ गाड़ी, ऊपर से तो तेलवा काहे नहीं डलाई सारे? अरे जान परत है कि परदेसवा से पैसवा हम ही के देहब है कमाई के, तेलवा काहे नहीं डलाए? यार, तो ते इतना नहीं कह सकत है, से मन तेल वेल तो फुल रखे चाहिए। अरे तो पैसवा तो होए के चाहिए। चल, कैसे फुल कराओ टंकी, फुल कराओ। वेका के हियाँ से लेके चली, घसीट लेके चलत ही। का बताई, तो बझाई देहिस आज, मार डारिस ही मइहाँ। पैदर ही तो धक्कहुक परत है, बेगवो चार चार ठौरी लादे रहो ही। अपना तो बाबू बना है, परदेस से आया है भाई। अरे करे के तो परबे करी अब। का बड़बड़ात बे? कुछो ना भइया, ढकेली थे, ढकेली थे, चलो ढकेली। ये बताओ, हियाँ काम धंधा का करत हो? का करी थे भइया, बस ऐसे तोरे सबके घर परदेसी काने आई थे, घूमी थे, कौनो काम ही धंधा ना तो है। परेशान ना रह, हुआँ हमार कम से कम 20-25 फैक्ट्री चलत ही। अच्छा, और एक फैक्ट्री तुका हम माल दे देबे, हाँ। अपन ओका तू काम वाम देखियो। अच्छा। और हियाँ का करबो, दलिद्रवन घतन तेल रहते ही नहीं है, हैं? अब देखो या, यह हाल है हियाँ। और एकरे यशस गाड़ी तो हम लेबर का बाटे रही थे, आवे जाए के थी। अच्छा? हाँ, तू परेशान ना रहो, अब से तहार जुगाड़ हम लगाई देबे, हैं? चलो हमरे साथे। ठीक है, ठीक है भैया। ओके, अब वो ऐसे थोड़ो 4 महीना में यहाँ इतना करोड़पति अरबपति होइ गए है यार। कोनो खजाना उजाना हाथ लाग गा रहा का भैया? फक सारे, खजाना ना है, वहाँ जौन अंबानी नहीं है? हाँ, हाँ। अंबानी के बगलिए वाला तो हम पूरा प्लॉटवा खरीद लिहन है। अंबानी के खरीद लिया हुआ? उनके ना, उनके बगलिया वाला। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है। अच्छा। अब से तहार एक फैक्ट्री तोका दे दिहन, जाओ। तब भैया, हाँ। तू बतायो ना कि 4 महीना में कैसे करोड़पति बन गयो? अरे वो यार, अंदर के बात है, तोका पहले बार, तोका ऐसे कौन मतलब है? अरे हम सोचा कि बताई दो कुछ हमहू सबका। ना, ना, वका तू ना जानो, वो सीक्रेट बात है, वका नहीं बताई, हैं? चलो ठीक है भैया, और का ना, गाँव में पहुँच गवा, गाय चला जाए, कहूँ गुटखा उटखा खाई लिया जाए। हाँ यार, गुटखा तो खाए के भाई। चलो, अगवा दुकानिया पर रोकित है। हाँ, हाँ, अगवा रोको। सिगरेट उगरेट भी पीना है ना हमको। जी, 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 चलो। ये पहुँच गवा का? हाँ, हाँ, पहुँच गवा। रुक रे, रुक, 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 रुक। मिल गया दुकानिया, मिल। भैया, ये दुकानिया आप एक होए? हाँ भैया, बताओ। अरे, गोल्ड फ्लेक दो एक डब्बी। ये कौन चिड़िया के नाम है भैया? चिड़िया के नाम? हाँ, ये का हो? अरे यार, देहाती के देहाती न लड़ हो। Gold flake cigarette, cigarette. Cigarette ना है भैया, सिगरेट है लेकिन मोमेंट है और फिर राजा बीड़ी है कि तो। ये मोमेंट सिगरेट कौन है? अरे है, यहाँ के ब्रांड है एक ठो मोमेंट। और राजा बीड़ी यार? सबसे बढ़िया ब्रांड राजा बीड़ी है। अरे दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गया, तोहरे सब देहाती का लड़े रह गए अभी तक। अच्छा चलो ठीक है, एक डब्बी वहाँ दे दो। और सुनो, हाँ। वो का नाम है, रजनीगंधा दो। कुछ तो ना ठेना गंधात है, का गंधात है? अरे यार, तू अल्हड़े हो का? रजनीगंधा, तुलसी, गुटखा, गुटखा। गुटखा? हाँ। गुटखा भैया मिल पाई तोहका आशिकी है। और ओकरे बाद में यह लोहा है और गोमती शुद्ध पर अरे लोहा का करे के है यार, हमें घर थोड़ी बनवाना है। अरे लोहा गुटखा हुए। गुटखा हुए? गंधात है जौन गुटखा बता हो, हाँ। हमारे सबके गाँव के ब्रांड है लोहा गुटखा। वो महकत है का? हाँ। अच्छा, चल ठीक है, वही दे दो यार। तोहरे सब देहाती अल्हड़ आदमी पता नहीं कहाँ कै ठो दे दी? पता नहीं कहाँ बाझ गया ना क्या। कै ठो चाहिए भैया? दे दो एक पैकेट। अरे यही तो लागत है, जैसे लागत है हुआँ दुबई से आया है। जल्दी दे भाई, सौदा जल्दी दे यार। के भैया ढकेलू? आए? कौन हो भाई? अरे नहीं पहचानत हो? पहचान नहीं पाए भाई, कौन हो तुम? यार सूट वूट पहिरे हो, चश्मा वश्मा लगाए हो, मने परदेस रहे हो का? रहन रहा। अरे यार, परदेस से आए हैं, अभी पहुँचे हैं। तो आँख खोलाए है का हियाँ? अरे यार, अल्हड़ के अल्हड़ी हो तुम क्या? देहाती हो क्या? अरे फैशन है, फैशन। कभी फैशन? हाँ। अरे हमरे हियाँ इनमें चश्मा जे आँख खोलावत है, ते लगावत है। अच्छा, ये बात है? और का? अरे यार, तो देहात अल्हड़ आदमी, इनको क्या पता, चश्मा वश्मा कभी लगाया ही नहीं, इनको कुछ पता ही नहीं। अरे, इनमें तो बाबा हमार लगावत है रोज चश्मा, जो आँख खोलाए नहीं भय रहवा, नेपाल के। यार, तो बेइज्जती क्यों कर रहे हो भाई? जो निकाल दिया, और क्या भैया? बेइज्जती? हाँ, और बताओ, ठीक है? अरे, बढ़िया है, तू तो पहचान ही नहीं पाए एकदम से। नहीं, मतलब, कहाँ रहते हो? यहीं रहते हो क्या? नहीं, नहीं, ना पहचानो भैया। परदेस वालन के यह हालात है। जे आवत है, ते के यह हालात है, पहचान नाहीं पावत है। चश्मा वश्मा लगायो मैं, आओ, ठीक हौ? हाँ, हाल ठीक है भाई। अच्छा, अच्छा। पंप मारत रहे, पंप मारत मारत देखत हौ, चश्मा लगाए हैं हियाँ। सुबह उठ के पंप, सुबह से लेके शाम तक पंप मारत रहे, आज चश्मा वश्मा लगाए एकदम से हीरो बना है। ई कैसे दिन बदलि गया, हम समझ नाहीं पावा कुछ। आहो दुकानदार, ये भी ढकेलू तो हुए, जब पंचरवा बनावत रहे। हाँ, हाँ, उन्हीं हुए। उन्हीं हुए? हाँ। वही तो कही थन का दिन कस के बहुत जल्दी बदलि गए हो। अरे, हमसे इंग्लिश झारा जौन मेर के हम तो समझी दुबई से आया है। नहीं, भाई। हाँ, घबराई गया। अरे सौदा दो यार, हमें क्या बड़बड़ बड़बड़ कर रहे हो? दियो भैया, दियो, दियो, इनका दियो जल्दी, इनका जल्दी दियो यार, भगाओ इनका। 2 रुपए का दुकान खोल के बैठे हैं। दुकानदार। हाँ, बोलो। अरे, का नाम है, वो रखे हो? का, बताओ। तमाकू रखे हो? तमाकू? ये कौन तमाकू? पैकेट वाला चाही? सूखा, सूखा, सूखा। दियो तो यार। थोड़े वाला चाही कि पूरा दे दे? किलो के, अरे पाव यार। भर बताओ कितना? दे दो, उधारे दे दो एक पैकेट, है तो छोटकना वाला, है? पैसा ना है यार। उधार? हाँ। ये उधार उधार ना चलत है। अरे यार, दे दो। अरे, इनका ये बुरा दिन गिर गया। काहे? चश्मा चार दिन, अरे, हमें इंग्लिश झारे के दुबई से ऐसा शेख वो आया है, शेख कहूँ के हुए। तो? अब हियाँ का हाथ है, उधार दे दो तमाकू। अरे यार, नाई है पैसा यार, दे दो यार, नाई है, जब जाबे हुआँ से ना हम लगाई देबे। के वह दिन हमें डायलॉग मारे नहीं हमसे। और उधार का हाथ है, दे दो, उधार अब यार देखो, अरे इनका कही थे दे दो यार, तू ही कही दो यार, दे दे इनका, हम हुआँ से पैसा भेज देबे। ऐसा हमरे बगलिया पंचर बनावत रहे ना, तो जो है दुकानिया बगलिया पंचर उंचर बनावत रहे, "दे दो भैया, हम दे देब इनका, लेकिन ज्यादा ना दिहो, 10 रुपया से ज्यादा तो दिहो ना इनका।" फराडी बहुत। फराडी हैं। दे दो 10 रुपया, दे दो, 10 रुपया ज्यादा ना दिहो इनका। अच्छा चलो ठीक है, और का, 10 रुपया ज्यादा ना देब लेकिन हम। हाँ, हाँ, दियो, दियो। ढकेलू का हेरत हेरत परेशान होइ गए, 3-4 रोज से हेरी थे, मिलत ना आए हैं। का हो भाई? ठीक है भैया, अपन बतावा जाए। अरे का बड़बड़ात हो? अरे कहूँ ढकेलू मिले है? ढकेलू जे पंचरा बनावत रहे? हाँ, हाँ, उन्हीं, मतलब जब परदेस से आए हैं अभी एक हफ्ता पहले। अरे हम उन्हीं लागत है कि जो है यार ढकेलू मतलब जो है जब पंचरा बनावत रहे। अरे पंचरवा पहले बनावत रहे, अब उनके बड़ी फैक्ट्री चलत है बम्बई में यहाँ। फैक्ट्री? तब भाई? बहुत बड़ा मनई होइ गया है भैया। हम देखा है तमाकू यार मांग मांग खात है, 10 रुपया कब्बे दिया है यार उनका हम। हाँ? 10 रुपया के तो हम उनका, हम लइके दुकान पे हैं। बाप। अरे भैया, वो हमसे अब तुहका का होइ गया यार? अरे भैया, वो हमसे कहिस कि तुहका हम एक फैक्ट्री देबे बम्बई में, यहाँ चलो, तू यहाँ कहाँ घूमत हो इनके सबके बिच्चा में यहाँ। अब हम 1500 रखे रहेन, वहाँ खाए के उड़ाई दे, अब का होई भैया? अब बताओ, तब तू उनके चक्कर में का करे खर्च कर दियो? अरे, हम उनका 10 रुपया दिया है, तब सौदा पानी ना, इनकी कैरेक्टर है, दुकान ही में नहीं पाई 10 रुपया का, तू बताओ। अब तू गए हुआँ, अब का करी, अब तो 1000 उनका दे दियो रहा का? नहीं, नहीं दे दिया ना भैया, हम रखे रहेन, वही कहिन हम तुका फैक्ट्री देबे, एक ठो हुआँ ऐश करो, यहाँ हम उड़ाई दे रहे, हम कहेन इतना रुपया हमरे होइगा, अब हम का करबे 1000 रुपया? जी बाझो का झेलो ब्रो, उन्हों चश्मा उश्मा लगाए खूब हीरो बना रहे, गए काम से। हर परदेस वालेन का यह हाल होत है। फिलहाल उधिंग ना है, आवत है तो 4 दिन डायलॉग रहत है, ओकरे बाद बुताई जात।